राम राम भइया। कविता के ये सीरीज मा आज ये कविता सुनाउब रफ़ीक सादानी जी के। रफ़ीक सादानी जी के ई बहुत फेमस कविता बा, गाँव गिराँव में मजाक मा बहुत पढ़ा जात है, इंटरनेट पे बहुत वायरल बा, सुनाइत है। तू जेतना समझत हौ, तू जेतना समझत हौ, वतना महान थोड़ी है। तू जेतना समझत हौ, वतना महान थोड़ी है। खान तो लिखत हैं, खान तो लिखत हैं, लेकिन पठान थोड़ी हैं। आगे बा, मार मार के, मार मार के हमसे बयान करवाइस। जैसे कि अबहीं सुनत होइहें कि पुलिस स्टेशन में जबरदस्ती तमाम जने के साथे जाती होत है, तमाम कस्टोडियल डेथ होइ जात है, वहू का एमे विवरण बा, सुना जाए। मार मार के हमरा बयान करवाइस है, ईमानदारी से हमरा बयान थोड़ी है। और आगे बा, देखो आबादी मा तो चीन का पछाड़ दिहिस, चीन का कहत बा। देखो आबादी मा तो चीन का पछाड़ दिहिस, हमरे देश के मरियल किसान थोड़े है। हम ई मानित है, हम ई मानित है, मोहब्बत मा चोट खाइस है। हम ई मानित है, मोहब्बत मा चोट खाइस है, जतना चिल्लात है, वतना चोटान थोड़े है। और आगे बा, उ छत पे खेल रही फुलझड़ी पटाखा से, उ छत पे खेल रही फुलझड़ी पटाखा से, हमरे छप्पर के ओर ओकर ध्यान थोड़ी है। और आगे बा, रफीक मेकअपो मेहंदी के ई कमाल है सब, रफीक मेकअपो मेहंदी के कमाल है ई सब, तू जतना समझत हो वतना जवान थोड़े है। धन्यवाद।